का तनी देखा रच के, ऐसे ओढ़ लिया, देखत हौ, इतना टाप लाग। अच्छा, हटा तो। अपना ओढ़ के आवत है, टाप लागत है। का महतारी, चाहे ना सड़िया? अरे ले ले, बहुत सस्ते में देत है। नहीं, पैसा ना है, कैसे देबा? अरे महतारी, बहुत सस्ते में, जब पैसे ही ना आवे, कौनो बात ही ना आवे। अरे, तो दमवा बताई दे। अरे, 1000 के ऊपर ही बाटी न। 1000 के? हाँ महतारी। नहीं, और कम करा, 300 रुपया लगा। नहीं महतारी, 300 लाए ना आब जानू। ना। नहीं, चला तब। जाए तब महतारी और दुआर देखे। तब जा भैया, जब न देबा तो। इहे एक स्थान देखात हो बरम बाबा के, तनी चाँप के मनाई लेई बरम बाबा के, जौने चापम चाप साड़ी बिचाय जाए, जितना भौजियाई हैं कुल देखे के बाद लहरिया जाए। जय ब्रह्म बाबा महाराज। ए ब्रह्म बाबा, यह जात है साड़ी ले गाँव में, जौने चापम चाप बिचाय जाए, जितना भौजाई है कुल लहरिया के साड़ी खरीद ले हमार, जवन 100 रुपये के साड़ी तवन 1000 में बिचाए। ए ब्रह्म बाबा, अगर चापम चाप बिक्री होई एकदम, जान लिहे लौटब तैसे तोहार गोड़ फिर धरब। केहू दुआर धरत है ब्रह्म बाबा, याद करी जौने तोहैं। चली हो, एहरे गाँव देखात, यही गाँव में हली, यही शुरुआत करी, कुछ बोहनी बट्टा होए। पतोहिया, ए पतोहिया, हियाँ आव। घर में हमेशा रहबे, आह देख ले हे यहीं टिकटिकिया रील बनाई है। का करी? एक कुल ना बटोर उटोर देख, कितना पाथी गिरी बा कुल दुआरे। एक दाईं बटोरे रहे, कुल गंदा होई गई, का करी? हाँ, तो एक बटोर दे, और हमें जाए के बा, का कुल प्याज भरी रहे, देखी भगना नहीं जावे जाए। अब संझल बटोरब। ना बटोर दे, मनई आवत जात हन दुआरे, रच के ठीक लागे। संझल बटोर देबै ना अब, हाँ। हाँ, बटोर दे। हाँ। तब हम जात है, देखे अब जा। हमेशा घर में रहा कर, रच के दुआर मोहार देखे रहा कर। चलो ठीक बा, घर में रहा कर बहरवा हमेशा। रहा। हाँ, लखे रच रहा। बटोर, हम जात रच के पियजगी देखे नहीं जावे ला। चलिए, एहरे भैया इंटरलॉकिंग बा, एहरे। का हो? का दादा? साड़ी उड़ी बेचत हा का? हाँ। यार, ये कहाँ से चापे जाता है? अरे, अब हम तो फेरी वाला है, हमार तो काम है घरे घरे जाए के। अब एहर घर देखत है, दुइ चार ठे घर बाटे, चलत बाटी, देखी एक आध दुइ ठे बिचाए जाए, एक सबेरे से बोहनी बट्टा ना आए भे। नाही, एहर ना जाए ना, कि तो एहर जे, कि तो एहर, एहर ना जाए बा। काहे के एहर ना जाए? ना, वहाँ जाबा जिन करना। अरे दादा, ऐसन के फेरी वाला के ना भगावत। हाँ, लेकिन वहाँ ना जाए ना, सामान वामान कुछ छोड़ाई जाए। कौनो दिक्कत बा का? हाँ, दिक्कत बहुत बड़ा बा, जा जे बता देते। चापब सही होइ जाबा। चाप तोहरे चलत बाटी, देखी तब लग इनके आवत लोहर बेच बाच चला आउब हम। ना बटोरब, संझल बटोरब, सबेरे बटोर रहे। चलते हैं रील उल बनाओ, फोटो वोटो खींचब खूब नीक नीक। आओ भौजाई, साड़ी ओड़ी चाहे? आवा, आवा, साड़ी लेबै। का भौजाई? साड़ी लेबै। साड़ी लेबू? हाँ। अच्छा, ठीक बा। बहुत नगद साड़ी लिहे है भौजाई। देखावा, देखावा, लेबै। ई जान ला ना, ई अगर तो बड़ा रचिक देखात बा तोहार साड़ी। अरे भौजाई, अब ये सूटकेसवा में बाटे, बहुत साड़ी लिहे है। हाँ। एक से एक साड़ी लिहे है, लपकौआ, झपकौआ, चमकौआ। एक दाँव एक धइ देबै। और अपना रहत है ना, बुढ़े हमार खरीदे नाहीं देते हैं। बाबू हमार बहुत अच्छा, हे बुढ़वा जवन जात रहा का? हाँ, कह गन काम। अरे, उ तो लगाए रहा। उ तो बड़ा लतखोर देखात रहा भौजाई, वहाँ ना देत रहा हमें। ओ, ऐसे ही सोचत हन कि जायत खरीदे लगी है। अरे, उ तो हमें डांट के लौटवाए दे रहा, लेकिन तब हम माने ना, हम कहे चलत बाटी, उनके आवत तब लग हम बेच ओच के चला जाब। ओ सोचत हन केहू जायत का पता खरीद ओरीद ले, अब केहू बा ना, आज हम दो तीन साड़ी खरीद के धइ देबै, सही हो जाए। देखा भौजाई, एमे कौनो साड़ी बढ़िया देखात बा, नाहीं तौ निकारी। इहे तीने देखात बरस का और देखाओ तो। बैठ भौजाई, बैठ जा। अच्छा, देखावा, बैठे कहीं देखावा। अरे बैठ जा, भौजाई के बात, जवन जवन साड़ी लिहे बाटी ने, हाँ। एक दाईं पहिर लेबू न, हाँ। जौनी के निकरबू जान, जितना गाँव के लवंडा है न, कुल सारे तोहार के देखिहैं। तब तो हम जरूर लेब साड़ी, तब हमें जरूर चाहे हमें। उहे हम चाहित है, जवन साड़ी ले, जौने में केहू के न रहे। अरे देखा, एक से एक साड़ी लिहे है भौजाई के। देखा, ई देखा, ई एकदम टनाटन साड़ी है। हाँ, हाँ, देखा त है, इतनी तो बा साड़ी है। और ये देखा ना, हाँ। एकदम जान लग सढ़ुआइन छाप साड़ी है। हाँ। हाँ, एकदम ई देखा। साड़ी तो हमें बहुत निक बा। और देखाई? ई साड़ी बहुत सुंदर लागत हमें। और ये देखा, हाँ। ई लवंडा छाप है। हाँ। अरे भौजाई, जवन जवन साड़ी लिहे है ना, हाँ। अरे तो एक दाईं पहिर लेबू ना, इतना टापन टाप लगबू ना, जितना पुरनिये रहिहैं सारे एकदम दांत तोड़ लइहैं देखत देखत। इहे दो ठो हमें दे दे। बस दुई चाहे? हाँ, दुई ले। एन्हन देख ले। देखत त ही है, ये दुई लेकिन लेब। ये दोनों हमें ज्यादा जमत है। ऐसन भौजाई ने। हाँ, रेट ओट बतावा, दाम ओम सही से बताया, दोनों ले ले। एकर रेट आज जौन है भौजाई ने, हाँ। एकर 5000 रुपये है। अरे बाप रे बाप, 5000? एकर जौन देखत हऊ ना, हाँ। एकर रेट है 6000 रुपये के। हाँ। अरे भौजाई, तनी कपड़वा देखा रखिए। कपड़वा देखा था, लेकिन तू तो ऐसन के बता देत हा कि जना हम साड़ी ना पहनी। अरे भौजाई के बात, अगर तू चाहबू ना, हाँ। तोहाँ एकदम रेट से दे देबै। तो लेवइया है तबै तो। उहै तो, एक्खे बात कही ने। कहा। बहुत निक लिपस्टिक लगाए बाटू। तू तो लागत है नंबर एक छिनरऊ है। आह, देखा, ई है तो बतिये है भौजाई। अरे, अब लेबू न सड़िए? साड़ी देखत है, तू तो दुआरे जात होबा, कुल मेहरारू के लिपस्टिक देखत होबा है। अरे भौजाई, बात देखत बाटी भौजाई, बड़ा अच्छा, तो हाथ लम्बे करता, देखा चला आवत है यहाँ। बहुत निक क्रीम लगाए हऊ का? क्रीम उरीम न लगाई, गन्हात रही। अरे भौजाई, हे देखा ना, तोहरे ऊपर केतना जमत देखत हऊ सड़िया। हाँ, जमाइन भी तो जमत ना। है। बड़ा कोमल तोहार हाथ है। अच्छा, छुआ जिन हमार हाथ। अरे तू तो बिगड़, अरे कहा दे तोहे रेट से दे देब ना। हाँ, दे इहे दुनु दा, ला झिल्ली में भरा दा इहे दुनु। सही से बतावा, ले ले दू साड़ी। सही बतावत है भौजाई। लेके धाई ले, ना तब है कक्का आ जाई ही ने, तो लगही पक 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 करई। तब कहत है फट से ले ले, पैसे लिया दे, दे दे। इहे लेबू? हाँ, इहे लेब। देखत हऊ? देखत हई। एकदम तोहरे ऊपर है ना? हाँ। एकदम देखा, तोहरे ऊपर है, बहुत जमत बा। हाँ, जमत है ये, वो निक बा साड़ी, ये देखत हई हम। हे और देखा। झलकाई वाली साड़िया है, देखा, इसे हम अरे हे भौजाई, हे देखा तनी, जब हे इसे करबू ना, हे घुघुटवा देखा, ई देखा रचिए, इसे ओढ़ लिया, देखत हऊ, इतना टाप लाग अच्छा, हटा तो। अपना ओढ़ के आवत है, टाप लागत है, हमका टाप दिखावत है। और हम जना साड़ी ना पहनी, हम साड़ी ना जानी। अरे भौजाई, बतावत रहे कितना निक लागत, तनी देखा ओढ़ के का। हाँ, ई साड़ी हम जानत ही, बहुत सुंदर लागे, इहे लेब हम ऐसे और पहन ले। अगर ऐसे ऐसे चला। तनी फोटो ये देख ले भौजाई, हे ऐसे। अच्छा, हटा, हटा। अब हम तोहका बनाए देबै, तोर सामानो छोड़ लेबै। अरे फोटो ये खींच, देखत ही है। फोटो ये खींच के देख ले, निक लागत कि नाहीं। हाँ, फोटो ये हम अपने में खींच लेब ना, तू काहे के डटा हा? हमारा देख ले, हमारा देखा कितना तोहका का करे के देखी, का करे तोहका देखी? अरे तोहका का करे जमाई? कम कई देब, कम कई देब। कम कई देबे, वो फोटो यही चाहे हमरे साथ बा। सही सही बतावा, कै रुपये दे और एक मोर ओर सही से हमार पैक कर। हे देखा भौजाई ने, ई 5000 क है, ई 6000 क है। एक बात कही भौजाई ने। का? तोहई ओइसे दे देई। अब तोहई इस क्यों ना? खाली, खाली रच के। का रच के? एक चुन्नी दे देती ने, एक तोहई ओइसे दे देई के। मतलब तू छिनरा आ, चारू ओर छिनरा है। नहीं, भौजाई के बात, तनी तोहई देखे के बाद एकदम जान लिहे गड़बड़ी आइ गई बाटे। अब तू सड़ियो वैसे ही देख जाबा, और अपनो मार खाबा। नाहीं भौजाई, जानो, सही बा। हाँ, हम लेब ई दोनों। हाँ, तो ले ले ना, देखा दोनों ले ले। हाँ, लेब। तब जवन कहे सुनत हऊ ना? हाँ, सुनत है। अरे भौजाई, इहो तोहे कम कइ देब, इहो कम कइ देब, लेकिन तनी समझा। भैया है। अरे तोरा देखे कहा थे भौजाई। अरे केहू बात नाहीं ने? नहीं। बुढ़वा तोहरे चलइ गे बा। हाँ, वो गए खेत देखे। तब चल तू न रच के। जल्दी जल्दी चला। चला ना, हमार कक्का आइ जाई, हमका सड़ियो न ले दे। हाँ, 2-4 मिनट समय मिल जाए, तब कुछ एहर ओहर होए। तब त न। हाँ। फाटत चला। हाँ, चला, साड़ी चला, चला, भौजाई, चला। साड़ी ले चली? नहीं, रहे दब्बे, आओ तो ले लेबी। चला, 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 जल्दी से, नाहीं तो वहाँ बुढ़वा आउ जाए तोहरे। कहा थे भौजाई ने, सच्ची में तो बहुत सुंदर लागत है। अब कुल साड़ी ये तोहे दे दिए जाए। एकदम सही में। सही, सही दे दी। एकदम, एकदम जितनी साड़ी लेहे कुल तोहे दे दिए। तो हम आज साड़ी पाए के रोज एक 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 पहन के बाहर। फ्री, फ्री कुल मिल जाए एकदम, रोज रोज एक एक साड़ी बदलो। और बुढ़वा तोहार बड़ा छुछमाछर, तो खरीदे तो ना हो जल्दी। जानू? सब देख के जरबो करें, काहे इतना साड़ी पाई गई? आवा जल्दी, कुछ गुटुर गुड़ हो जाए ना, वहाँ बुढ़वा आ गया है ना, जानू भौजाई, अरे भौजाई। बहुत अच्छा, वही क्या, क्या तो ना आ रहा साड़िए देखे। साड़िया भैया, वही तो। जाई ने? हाँ। गजब लागत बाटू, गजब लागत है, कसम से। अरे, अरे, देखा, देखा। काट तो करके रहना। का दादा? हाँ? करके रह तो कहीं दिन आना। चल बाहर चल पहले। तोहरे घर है? चल बाहर, बाहर चलते पहले। ई तोहरे घर है? करके रह। हम कुछ ना किए ना, चल दादा, पहले दादा। चल। हम भौजाइन कही ने कि हम ई, हाँ। ई करे? हरके रहना, हरके रहना, हम हरके कुछ रहना। ना किए दादा, यही कही भौजाई चला घर में पैसवा दे दिए। अरे? पैसे ले के रहे। पैसे? ये पैसे लग जात है, ये? घर में पैसे लग जात है? पैसे तो लेत रहे। जल्दी भाग यहाँ से, भाग, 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 जल्दी भाग। कुल एको चीज न दे तो। भाग, भाग, भाग। ए भौजाई, पैसवा दे दुनू साड़िए के। भाग, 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 कुछ न देबे, साड़ी वाड़ी कुछ न देबे।